बप्पा आए, अरे डलचिया का देखा है। का करी भैया लोग, बहिनी लोग, देखो भतीजिया का, डलचिया का देखा है लड़के वाले, ऐसा तो फेसबुक का बना लिया बा, तरह तरह का लड़के का पसंद करत है। हाय रे बप्पा, का करी? बप्पा अम्मा सब कान कहाँ मरत बाटा। अम्मा रे, ये बप्पा मर गयो। का भैया, का गुहारी लगाए है रे दतुली? मरत है त कान कहाँ चली गए रे अम्मा, बप्पा कहाँ है? अरे ओका डलचिया का देखा वाले खूब स्मार्ट स्मार्ट लवंडी लवंडा कुल है। अरे दादा, ये लड़की देखा वाले, अरे अम्मा देख के डर लागत, अरे कैसे बतुआबा, बड़ा कुल स्मार्ट है, सुंदर है, सुंदर है, बड़ा मनई घर का है। अरे बप्पा, आज तो घर केहू नाई है रे, हमरे लोग कैसे डील करब, खाली बूढ़ी बूढ़ा है तोर बप्पा हम। अरे हमार अम्मा तो का करबू, भौजी ओजी का आज जाए के रहा लाही काटे, उनके लोग कलिए परवस तू चिल्लात हियो कि दुई बूंद पानी बरस गया, जाओ लाही काट लियो, भिलात बा तो नहीं जात रही है, बाज घर भर चला गए गोल बानी के लाही सरसों काटे। अब बताओ आज द्वारे पर लड़की देखा वाले, अरे बपई, का करी रे अम्मा, कुछ सूझत नहीं है। अरे चल के उर्सी कुर्सी दे दिया, बैठा खटिया धर, तोरे बप्पा क बोलाई था, हम रहब तय रहे, देखा दी था लड़की का करे खाए। अब उहे करे के परी, जब भौजी ओजी सब झारा खेते चली गई सरसों काटे, तब अब उहे करे के परी। हाँ तो जौन गौती तौन बतुआब और का करब। ए बप्पा, तू ही बतुआओ, हमरे तो देख के डर लागत है, कुल बहुत बड़ मनई है। यह हुआ बच्चा लोग, हमारा नतिनिया देख लियो, घर का परिवार वाले आज घरे नाई हैं, सब ग्वाल बांध के बर बाजार कर गा हैं, हमरे घर का मनई खाली बाजार करावें। कहो लड़के लोग, अरे तोहरे लोग के घर के तो आर्जियन गार्जियन नाई आए, लागत है तोहरे अपने मन का हौ का? ए बप्पा, ई कुल मेर ना पूछो ई, नहीं तो अब्बे कहिए कि तोहरे घर के तो नाई केहू है, बूढ़ी बूढ़ा बैठी गा हो। लागत है तोहरे लोग का लड़के तोहरे लोग का पूछबे नहीं करता है, बूढ़ी बूढ़ा नातिन देखावत हो बैठ के। ऐसन बात ना बोलो कि अपने फंस जाओ बप्पा। अरे चुप रहू, वैसे नाई 80 साल उमिर होई गा हमार, मने बताओ, लवंडा लवंडी देखा चला है नातिन हमार, इन्हन कुल अपने मन के देखात हैं, बढ़िया घर के बिगड़ायल बच्चे। अरे बप्पा, तू चुपाई मारो, कुल फेसबुक के पर पसंद कैले हैं अपने डोलचिया का, तब का हो? तब मने जब नतिनिया हमार सुंदर ही तो एक से एक पूछबे करिहैं। हाँ, तो उनके लोग का गलती नाई है, जब वो फेसबुक पर अपन तरह तरह का फोटो डारती बा तब सब पसंद करत हैं। देख लो बच्चा लोग, यह हमारा नतिनिया हुआ। हाँ हाँ, हम लोग पहचान रहे हैं, फेसबुक पर रोज देखते हैं इनको। हमहू सब जने क चिन्हित है। तहार भाइया हुआ, उनका भाईवा हुआ। तोहरे लोग तो फेसबुक कवा पर फोटोइया डारे हो रखौनी बान्हे बान्हे भाईवन के हथवा मा ना। फोटो में तो जरूरत से ज्यादा स्मार्ट दिखती हो। वही तो मैं भी सोच रहा हूँ कि फेसबुक पर जब अपना फोटो डालती हैं तो एक से एक, और वैसे आके खड़ी हो गई हैं, अजीब टाइप की दिख रही हैं, जैसे गांव की लड़की। जुलू अभी खा खा पानी पी लिया, हमार दतला बुआ छानी है। आ चक्के बिचक्के मा लाइन लाग है, रोज आवत है हम देखा वाले, तब मिठाइया अटतै नाई है। तो बप्पा 5 किलो मैदा लइया है, कहत है ये छनाए दिया करो, जब केहू आवे दे दो खाए पिए। हम तो आकर पछता रहे हैं, ये तो एकदम गंवार लग रही है। फेसबुक पर बड़ी बड़ी आंखें निकाल कर पिक डालती है, इतनी अच्छी लगती है, हकीकत में देखो तो हो हो। ई हम कुछ बूझ नाई पाइत है, दुई दुई लवंडे देखा हैं, नातिन यक्का ही। पूछ पछोर ले जौन पूछे पछोरे को। क्या बताएं, हम भी अपने भाई की वजह से मजबूर हो गए हैं, पता नहीं कहाँ से इनको पसंद कर लिया। दीदी, पूछो जो कुछ पूछना हो। अरे, करना तुमको है कि हमको, पूछते नहीं? अरे पूछिए आप दीदी, बाद में पूछ लूंगा। आपका नेम क्या है? दीदी, तुम भी पूछो, देखो उस लड़के की बहन पूछ रही है। अरे अच्छा, खामोश होकर बैठे रहो, पूछने दो उनको, पहले वो पूछ लें तब हम भी पूछ लेंगे। हमें क्या पता था कि हम लोग लड़की देखने जा रहे हैं तो और लोग भी आ जाएंगे। पूछ लो बच्चा वालू, अगर हाली हाली जौन कुछ पूछे जांचे खुए। लाइन लाग रहा था हमरे नतिनिया करती। अब जैसे ये खेवा तोहरे लोग उठबो कि दूसर खेवा आ जइहें देखाए। हम्मै तो तनिको खबर नाई रहा कि कहूँ मोबाइली मा फोटो डारे लाइन लाग जात है। हमरे नतिनिया का तो कहूँ बियाह गौन हेरे जइहे का नाई परत है, उल्टे बर देखवाए आवत हैं। पूछ तो रहे हैं नेम क्या है? नेमिन वमिन का कोरस नाई करे बाय। नेम पूछ रहे हैं, नेम, नेम। ये तोरे के कही त कि नाई करे बा त मरत ही। जवन मेर जानी वह मेर पूछो। अरे, नेम पूछ रहे हैं तो क्या कह रही हो कि जौन मेर जानी वो मेर पूछो? इसीलिए अपने भाई को हमेशा समझाते रहते हैं कि स्मार्ट पिक देखकर शादी के लिए तैयार हो जाते हो, हकीकत में देखो तब पता चलता है कितनी स्मार्ट है कितनी नहीं। फोटो तो आजकल हर लड़कियां डालती हैं अच्छा अच्छा। शहर की लड़कियां तो थोड़ा संभल कर रहती हैं, अब गांव की लड़कियां जींस पैंट टॉप में घूमती हैं। हाँ, शहर की लड़कियों को गांव की लड़कियां फेल कर रही हैं, डिग्री में नहीं कि पढ़ लिख कर, कपड़े में फेल कर देती हैं। हाँ, कपड़ा हमरे एक से एक है। तो वही तो बातें चल रही हैं कि गांव की लड़कियां पहनेंगी एक से एक, उसी में सबको तर कर पाती हैं। नाम भी अच्छा अच्छा उनके फैमिली वाले रख देते हैं जब बच्चे पैदा होते हैं। हम आपन नाम बताई? वही तो तब से पूछ रही थी, अपना नेम बताओ। अरे बचवा लोग, नियम उयम अबहीं कुछो नाहीं बनाए बाय। अबहीं नैहरे मा बाय, जब मन कहा तब नहाए लिहिस, जब मन कहा तब खाए लिहिस। ब्याह गौन होइ जाई तब नियम उयम से रही। ओहो दादी जी, हम लोग क्या कह रहे हैं, आप क्या समझ रही हैं? अरे हम समझ गए, हम समझ गए। नियम नियम चिल्लात रही तो क्या समझ पावे? जब कहियो है कि गांव के लोग अब नीक नीक नाम रखे लागे, तब हम कहन कहो हमहूँ आपन नाम बताई। तो उसी नेम को ही नाम भी बोलते हैं। चलो बताओ। डोलची तिवारी सब पे भारी। हमार भतीजिया सब पे भारी है ये। अब आज फेसबुक पर आपन नीक नीक फोटो डारत ही, लाइन लाग है। फेसबुक पर तो अमायरा लिखी हो तुम। फेंकू आईडी बनाए बाटी। यानी कि उसमें स्मार्ट दिखने के साथ साथ नेम भी चेंज की हो, हैं? स्टडी कहाँ तक की हो? लिखती तो हो फर्राटेदार इंग्लिश उसमें। गगलवा पर सर्च कइ लेत है, मुँहा से बोली का बच्चा पी जात है, बस उहै अक्षरवा वही पर चबदाए देत है, जौने का बोला त कॉपी करो। हम तो अपनी पूरी लाइफ में पहली बार ऐसी लड़की देख रहे हैं। यार, हम लोगों के भाई भी बड़े बेवकूफ हैं। इन बेवकूफों को कुछ भी पता नहीं है। अच्छा, ये बताओ, तुम्हारे मम्मी पापा कहाँ हैं? आजी का देख लेव, बाबा का देख लेव, हमरे दतुला बुआ का देख लेव और हमरे घर भर गा हैं बजारे। अबहिन का कहीं नहीं है हमरे आजी बाबा बुआ हुआ कि हमरे घर का मनई हरदम बजरिए करा लें। का भा बच्चा लोग, नतिनिया नाई पसंद आवत ही का? अरे बुढ़ऊ टुढ़ऊ चुप रहो, काहे नाई पसंद आई? पसंद के कहता कहाँ है सब है। काश हमरे जमाना मा फेसबुक का रहा होत तो वैसे सुन्नर है, सुन्नर है, लड़कन का लाइन लाग रहा था, तो देखा दादा। एक तो नाम भी नहीं सही है। अरे तुम नेम का नाम ले रहे हो, कुछ भी नहीं सही है। है जुलो बीता जी खाए जा, है फेसबुक वाले जुलो बीता जी खाए जा। अरे रे रे रे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, कुछ गाने बजाने की जरूरत नहीं है, ना कोई सुनना चाहता है। हम तो आके पछता रहे थे, क्या देखे क्या निकली। जायो घरे सब है ना, तब बिहान का फोटो हमार देखो फेसबुक का पर, दूसरिया लक मा भेजब, नए लक मा। अरे रे रे, चुप रहो तुम, कौन तुम्हारा देखेगा? आज ही ब्लॉक होगी तुम। ब्लॉक के ऊपर होई बियाहवा। अरे नहीं दादी जी, क्या समझ रही हो आप? ना रे अम्मा, वो ब्लैक मीन्स काला कहा थी ना, ब्लैक मीन्स काला होत रे अम्मा, तो वह क्या जाने कहा थी वह कि बिटिया करिया वरिया ना आई बा। चलो यार, यहाँ तो दिमाग खराब होगा खाली। अच्छा, तब कुल बात छोड़ो, ई बताओ कि दू दू जने देखा आया हो, कैसे करी, कैसे ना करी? अरे चुप रहो तुम, किसी से ना करो, बख्श दो, बख्श दो हम लोगों को। तूसे थोड़ा ना करे खा, करे खा लवंडवन से, तब तू का बोलत हो, बकस दियो, बकस दियो हमको। पूछा गया पढ़ी लिखी कहाँ तक हो, भी नहीं बताई। हो देखो, लागत है मेमोरिया तहार कमजोर है भाई। खाए पी का बदाम वदाम बढ़ाओ। कहन नाई है, गगलवा पर बोली ला मुँहा से छप जात है। ओ हाँ, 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 याद आया। अच्छा तो दादी जी, हम लोग चलते हैं। अरे खा, यार हो खा खा पानी पिया खाली। परसंद ही कि नाय परसंद ही नतिनिया, बताओ तनी। अरे वाह दादी जी, हम लोग तो एक भी टुकड़ा जलेबी नहीं उठाए, कैसे कह दी आप? हे हाँ, भुलाए गए। हाँ तो याद रखा करो। ई बाऊ देखी देखी चला जात हो सब है, तो करी क्या हमरे नतिनिया से? वो जैसे आपकी नतनी पोती है ना दादाजी, उसी टाइप का कोई लड़का आएगा तो तुरंत पसंद कर लेगा। हे देखो इनके दोनों जने मुँह में कस दही जमावा है, फेसबुकवा पर तो आई बलयू, आई बलयू कह के छाप दिया था। और यहाँ नहीं बोल पाओ था आई बलयू। ये क्या होता है आई बलयू? अरे ऊ हमार भतीजिया डलचिया उतना पढ़े लिखे नाई बा, I love you कहा थी। लड़को के उसे प्यार कराना तो लिख के भेजता ना I love you. अरे बाप रे, हम तो पागल हो जाएंगे, घर के घर वैसे हैं। चलो आज खाली एंटरटेनमेंट बढ़िया हुआ, समझ लो हम लोग आए थे एंटरटेनमेंट करने। हे इंटल टरा लेलमेंट के मतलब हुआ था कि हंसी मजाक हम जानी थे इतना जाने। अरे हंसी मजाक करे हमरे भतीजिया से, बानी के मारा जाबो, बस सही हो जाबो। हो देख रे हमार भाई भतीजवे, अपने लोग के डलचिया नाई जानत बा, इंटर टलारमेंट का मतलब का हुआ था, तो इनके लोग मजा लिया था, इंटर टलारमेंट करे आ रहे हैं। इंटर टलारमेंट का मतलब हंसी मजाक नाई हुआ था, अरे वो करे दे जो पूत लोग, अब बानी के मार जाई हैं। भाग जाओ यहाँ से तोहरे लोग, हम पहिलवा कहि दिहन है कि बड़े घर के बिगड़ैल लड़के देखात हैं। तोहरे लोग बड़े घर के बिगड़ी औलाद देखात हो। नाहीं गए, उठाई सोटा। चला गए कुल। हम इतना मेहनत से फोटो नीक नीक फेसबुक पर डारत रहन, बबवा झटबवा हमार कहत बा लठिया भाँजे, भाग गए कुल। अइया नहीं का तोहार मोबाइलिया तूरी का कूच का बहाइ देबा, बड़ी अक्का बुक्का फियाका बुक्का का माई बनी हयू तू। आ कहूँ लाठी पैना लइका हेरी, अइसा नाहीं काम चली। फेंका बुकाहा, फेंका बुकाहा, एक दिन कइ का छोड़िउ दिहा। वन्हन सारन पन कवन भरोसा, दिन भर में 10 ठो हेरत होइहैं वही फोने पहिया। ई कुल गुंडा गबाड़ी काम हुए। नरक होइगा, पढ़े लिखे होई तो टाटा जवाब दी, तब होइ जाता है। हे डोलचिया, अपन करेजा ना छोट करता है, दुधवा है तो दुधाड़िया अइबे करी, वा वाली हाल है। केउ ना केउ तो करबे करी, बिटिया हुअसु, टेंशन ना ले अतना। कहूँ बेटवा ना हुअसु, तैं की बार देखो अगुआ रखा है। चला हो बुढ़ऊ, एक एक जमाना आइगा है, एक बुक फेंक बुक का लड़के आवत है बियाह गौना करे। जाके सोटा लइके हेरो यार, हर छुट्टी मिले।